इहै कुल आस्कियै मलबो कि और कुछ खाबो जौन सरकार बाँटिसि? अरे, उहउ खावा जे, इहउ खावा जे, सरकार तो बहुत व्यवस्था देहे है। बहुत बाँटिसि चाचा, एकदम घर भरि गा। हाँ, मार दे। बाढ़ राहत किट सामग्रिया मा चाचा, हाँ। अरे तेल है, हाँ। साबुन है, माचिस है, सरसों के तेल है, लाई एक एक बोरी लाई जाओ, पल्ली, डब्बा, नून। हाँ। अरे दाल, चाउर, आटा कुल है चाचा। अच्छा। मिर्चा, मसाला कुल है। हाँ। बहुत फायदा है चाचा। और किसान निधियो मिलत है। और 5 का किसान निधियो आई जे। हाँ। लेकिन अब ये ये सरकार मा खेती करे जो ना है, ना कोनो काम धंधा करे जो, सरकार जब देत ही बैठ के तो वो बेवकूफ है जे बतावत है रोजगार नहीं है। लेकिन ये कौन जो थी रोजगार के हेरे का, नौकरी हेरे का, जब सरकार खवाए थी सब पूरा व्यवस्था के अटे है तब कौन जो थी नौकरी मांगे का बताओ? लेकिन ये चाचा काम गलत होत है। का हो? ई वरासत नहीं जल्दी लगौते अधिकारी लोग, लेखपाल लोग। अधिकारी तो वो है जो नहीं काम करते, ये तो सही है। अधिकारी कोनो काम नहीं करते। अपने गउँवे में देखे ना चाचा, हाँ। हमरे घरे के एक जने रहे। तो हम देखे ना चाचा, हमरे घरे के, हाँ। 1 साल होइगा पिताजी का एक्सपायर भई। अबहीं वरासत नहीं अबहीं वरासत लेखपाल नहीं लगाइन। तो उ लेखपाल लगाए हैं, लेखपाल बहुत हरामी है, काम नहीं करते कौनो, और उनका कोनो क्यों सुनवाई नहीं तो करते। पूछन उनसे लगाइन तो कहे नहीं, 5000 घूस मांगत रहे। हाँ, घूस बहुत मांगत है, घूस तो अब घूस दियो तो जुड़ते हो जाए, जैसे घुसवा दियो तैसे जुड़ते हो जाए, एको मिनट न लगे।